अरे मोहे लियो रे बिगड़ी वाली मुनिया, चलत मुसाफिर मोहे लियो रे बिगड़ी वाली मुनिया। जियो रे। लागत बा बनवरिया आवत बाटे, चली काटी नहीं अबे दिहाड़ी न देई। अरे झिंगुरी काका, अबे तक लग्गई नहीं लगाया यार, हाँ? इतना देर से यहाँ करत का है तू? अबहीं कहबा घाम लागे लाग, मूड़े में बार हइये ना है, घाम लागे लाग, चला जाबा घरे, हाँ? अबे तक एक्को बोए सरसों नहीं कटी, हाँ? करत का है तू? अरे ए चुन्नी लाल के मेहरारू, उ का हुआँ बैठी बाटे? सरसों हंसिया से काटा जाता बनवारी, लग्गा से नहीं, लग्गा से तो टेनी तोड़ा जाता है। अरे बकरी पाले रहा था जौन, उ पाती होती तोड़ा था, ओका लग्गा कहतिन। हमार कहे के मतलब, अबे शुरुआत नहीं करा तू लोग सरसों काटे, हाँ? बैठा ही बैठवाई होई, दे देब दिहाड़ी, करेरे ले ली है। अरे यार बनवारी, जीव लेबा का, हाँ? जितना जोर रही मने उतना ही काटी ना। तो ठीक बा, जेकरे जितना जोर रही वही तो पैसो मिली, समझा कि नहीं? दुइये बीघा बा, हाँ? चार पाँच मनई अहा, हाँ? अबे आधो नहीं कटे, हाँ? अबे शुरुओ नहीं करे। बाद में कहबा घाम लागत बा, फिर कहबा पानी पिए के लागत बा, चार दाईं मुतई जाबा, चार दाईं हगे जाबा तू लोगन, हाँ? अब मेहरारुअन के बड़ी तेज बकलाई छूट जात है, ओकलाई आवत है घामे में, भाग निकरी। अउ झेंटुआ का मेहरारू का करती बाटे घूंघट काढ़ के, हाँ? घूंघट काढ़ के सरसों कटत है, हाँ? अरे भैया बनवारी, अरे उ पतोह है, घूंघट न काढ़े तो का होई, हाँ? यहाँ काम करे आए बा, जेठ है वो ससुर देखे आए बा, मुँह खोल के सरसों काटे। अरे उ कहत रही भाई कलिए मेकअप करवाए से, फेशियल करवाए से करिया होइ जाई, तो उ करिया होइ जाए, ओकर हम ठीका लेहे ही का कि हम ओका जबरदस्ती बोलाए के लइ आए सरसों कटवावे करे? हम तो ओका कहे रहे, तू ऐसा ऐसा मनई लइ आया है, कामचोर, खुदे कामचोर, दूसरे के कामचोर। बात ई ना रहन बनवारी भैया, हमार पैसा ओसे चाही रहन। हम लिए तोहर खेत के ठीका, तो हम सोचा कि ओकर ले आयो, तो हम तोहर कटवाए देबै, तो पैसवा तू हमका दे देबा, तो ओकर पैसवा हमरे में पट्टी हो जाई। कबे सारे तोरे मूड़े में बार भले नहीं, लेकिन दिमाग बहुत बाटे, हाँ? दिमगवा ज्यादा होइ गए, यहीं से बरवा झरि गवा। तबो बनवारी खेत में सरसों काटे आई है, मजूरी करे, हाँ? फटाफट काटत जा, समझे कि नाहीं? आज पूरा कट जाए चाहे, जाते ही हम आवे, जरूरी काम बा घरे। जा, जा, कट जाए आज। भैया अरे, अगर हम मशीन करे होत ना, तब 2 घंटा में निपोर भई होत पूरा मशीन। दाएं ओएं के फुर्सत होइ जाए, सब बोरिया में भर भर के पूरा भूसा में छुपाए दिए होत सारा सरसों। अई मनई, आजकल के मनई भैया काम कम, बकैची ज्यादा पेलत हिन। चार दाईं पेशाब करे जइहीं, पानी पिए के अलग से, समोसा या बिस्कुट या ट्वेंटी ट्वेंटी मंगही, हाँ, दो दाईं सोतही, यही में टाइम होइ जात है। कामचोरी ज्यादा करत हिन। आ कहू नहीं सकता, ज्यादा कहबा तो चढ़ बैठत हिन, कह दिन ला कटवाई लेव। ई सार बनवरिया तो और हियाँ आके कचर कचर करे बाटे खोपड़ी पे। चला जात कुछ दो बिस्सा खाड़ काटू लेत, अहीं खोपड़ी पे चला रही ना तो एको पहटा ना कट पाई। ए झुमरी, ए सुना, नीचे मुड़ी के बरबरा जिन, और फटाफट काटा, नाहीं तो आज के दिहाड़ी उहाड़ी मिली ना, समझा कि नहीं? ये आधा खेत काटा जौन चारे बोझ सरसों निकरी, बाकी कहाँ गई, हाँ? अरे यार बनवारी, ऐसा बोलत हा जैसे तोहार सरसैया हम खाई गए। तू तो ऐसा बोलत हा झिंगुरी जैसे सरसैया खाई नहीं जात ही। अब तोहई बतावा, सरसई केउ खात है? ये बतावा, तू केथा के तेल खात है? सरसई के तेल। हाँ, तब बकचोनहर मनई, सरसों खावा नहीं जात है? हाँ, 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 खावा जात है। अरे, कहे के मतलब कि हम लोग हियाँ चबाए लिया का? हाँ? चोरी लगावत है हमरे लोग के ऊपर। हमार खेत हर साल जितना निकरत है, वह साल से ज्यादा पैदावार भई रही। हाँ? जितना पेड़, उतना पेड़ नहीं बाटे। हमका तो कुछ शक लगत बाटे। ऐसा है, बाकी कटवाए ला, हम जात ही, हम ना काटब, हमका चोरी उरी मत लगावा, समझे कि नहीं? अरे का बा बनवारी भैया, काहे चिल्लाता है यार? हुआँ पोखरा तक आवाज जात बाटे। कवन है बे? तै सारे सुखवा, तै कब के आई हा बताओ तै हियाँ? तो सबेरवे के आई है। तहीं तोरे साँठ गाँठ बा इन्हन के साथे। हमारे तनी सरसों कट गई, तनिके बाट देखात बाटे। अरे बनवारी भैया, का इल्जाम लगावत हा? सरसैया जवन कटी जात बा ना, हमही कहा उही महुआ तरा लई जा गान दे, उही आई ट्रैक्टर दवाई दवा जाए, और का। सुना बनवारी? हाँ, हाँ, सुन लिया। चार बार चिल्ला जिन। बनवारी भैया, ये बात बतावा यार, तू इतनी जून के तो आवत हा, मोटका भौजी कुछ फुलौरी उलौरी नहीं बनाई दी ना? हाँ, पानी थानी पिए के? फुलौरी नहीं सरऊ, अरे कटहर खाई लेहा अबहीं, तल के रखे बाटे मोटकी, समझा कि नहीं? अरे रखे तो बाड़े, थोड़ी ले आई होता। बस फटाफट सरसों काटा, ना भाई तोहका लोग के ना बताउब। दुई बोर सरसों का काटन सरऊ, अरे बस पानी पिए के चाहे, फुलौरी या बरा निपोरा खिटखिट। अरे नइकी अलुइया जौन खोदवाए हा, वही कचालू बनवाए देता तनी, ओकर साथे और देसीवा टमटरवा जौन बा तोहरे अलुआ है खेतवा मेरे बगलिया मेड़वा पे, उहै के चटनी, धनिया के पत्ती के बढ़िया से चटनी और कचालू भिजवाए देता, बस मजा आ जाता। बस चुपचाप सरसों काटा, बिना 2 बीघा 3 बीघा जितना सरसों बा पूरा कटे, एक कचालू न मिले, समझे कि नहीं? सारे नहीं तो काटे के शुरुआत नहीं करा, कचालू निपोरा खइहीं, बड़ाए हैं। अरे झिंगुरी काका, जौन मेड़वा टमटरवा देखे है ना, पता है कैसे जामा बा? कैसे बे? अरे कौनो उही मेड़वा पे हगे रहेन टमाटर खाए के, और जाम गवा, बहुत बढ़िया पेड़ भवा बा। अरे बाप रे, हमका पता ही नहीं रहन। ए बनवारी भैया, उ टमाटर जिन ले यार, देखे में तो बड़ा निक सुख दिखात बा। हाँ तो देसी एकदम ऑर्गेनिक खाद पाए बाटे, पेल के बाढ़ा बा, बढ़िया विकास करे बा। अब हम वही टमाटर की चटनी बनाए के तोहका खेवाउब। वैसे का हर्जा है, विदेशन में वही खाद लेटरिन से निकाल के लेके छिड़का दे, बढ़िया विकास होत है। तबे देखा था विदेश में एक एक पेड़े में इतना इतना विकास होत है, इतना बढ़ोतरी होत है। सुन लिया झिंगुरी, तोहका घिन लागत बा? एकदम यूरिया डाई पोटाश के काम करा था। जानत नाहीं रहे, बताई दिया, अब जान गए, अब हम ना खाबई। का बताई, सरसों बढ़िया बाटे, एकदम मोटा मोटा दाना। अगर एक्को बोझ गांठ दिए, काम होइ जाई। फुलगेना के रिचार्ज करावे के बाटे, आ चलत ही एक बोझ ही गुल्ल करे, मजा आई जाई। कल बेटवा कल्लू, सरसों ढोवत हा का? वैसे तोर सरसोईया कहाँ रही जौन कटात बा? अरे बड़के पापा, वहीं पोखरा के बगलिया रही, गड़हिया किनरवा थोड़ा से, जहाँ छायल मार जात रहन ना, वहीं बोआ रहन। लेकिन हमें तो नहीं पता रहन यार कि तोरे सरसों बोअन बा। हाँ, यह एरिया में पूरा खाली हमरे ही सरसों कटत बा। तोहका का लगा बा कि हम तोहरे के चोराई के लई आवत हई? चोर समझे आ? नाही नाही बेटवा, ऐसा कोनो बात नाही। सरसैया के क्वालिटी के हिसाब से। का क्वालिटी? तोहर काहे का मतलब है? सरकार अ बीज भंडार वाला खाली एक ही क्वालिटी बनाए बा तोहरे खातिर, हाँ? अरे नाही नाही बेटवा, गलती होइ गया, जा जा। के पापा, हमरे ऊपर शक मत करा, नहीं ठीक होई ना, समझे नहीं? मेहनत मजदूरी के खाई थी। हाँ हाँ, वो तो दिखाते ही है। अरे बाप रे, बहुत भारी रही है। हाँ, अब हम पकड़ जाई, फटाफट एका निपटाई देई, नहीं तो हम पकड़ जाबई। हाँ हाँ। कबे ए सुखवा, इधर आओ, इधर आओ सारे। देखा बनवारी भैया, कायदे में बात करा करा, समझा कि नहीं? का कायदे में बात करे बे? हाँ, हियाँ सरसों इतनी गाजी रही, एमे से एक बोझ गायब बाटे। गायब नहीं, कम होत बाटे, ऐसे बोला। वही वही, झिंगुरी कहन के पूरा गांजे ही। अबहीं हम जात के गिने रहे, घरे से लौट के अबहीं देखत ही, ते एमे से दुइ बोझ कम बाटे, खड़ार बा, देख, सोझे देख। अरे जब ढोआत है तो कम तो होबे करी। ढोआत है? के ढोआत बे? कलुआ। अरे बाप रे, ई कलुआ ससुरवा तो हमार सरसों लई जात रहे। सही बोल बे सुखवा, झगड़ा तो नहीं लगावत है? नहीं बनवारी भैया, झगड़ा तो बिल्कुल नहीं लगावत है। सही बोलत है, कहा झिंगुरी को पूछाई देई। ओ झिंगुरी काका, हियाँ आवा यार, बनवारी भैया बुलावत हैं। अबहीं आवत हैं, दूध के दूध, पानी के पानी हुई जाई। अबे सारे, हमार सरसों हेरान बा, आ तै दूध के दूध, पानी के पानी करते है। वही मतलब के सरसों के सरसों हुई जाई, चोरी का चोरी हुई जाई, और का। का बनवारी भैया, कचालू लई आया? चला वहीं छाई ते महुआ के तरवा, वहीं अमवा के तरवा बढ़िया बोरा ओरा बिछाए के खावा जाए, फिर सरसों कटे। सरसों बर्रई बाद में कटी, ई बताओ कि हमें सरसों जो गांजे रहे एक बोझ कम कैसे दिखात बा? अरे झिंगुरी भैया, बतौता का नहीं, कलुआ लई जात भैया से ढोई ढोई के, कलुआ से ढोआवत हैं और तोहका चोरी लगावत हैं। दोनों जने सारे यहीं नीमी के पेड़ में बांध के मारब, अगर झूठ बोला था। हमरा कलुआ के इल्जाम लगावत हा, चोरी सारे तू लोगन करता हा, हाँ? बनवारी, ए भड़का जिन, हमका सरसों काटे की जिम्मेदारी दिया, चौकीदारी की नहीं, समझा कि नहीं? लई आए के हम यहाँ गांठ दिया, अब यहाँ से कलुआ लेके जात बा। पूछा हा, कहाँ बड़का पप्पा कहन कि एक एक बोझ लई आओ, ढोए लई जा। अरे साला, हमरे कहन से सरसों चोराए के लई गवा और हमका कहत रहन कि हम लइके आवा हा। का सोचा था, चूतिया बनाए दिए ना कलुआ? लेकिन उ तो कहत रहन कि वहीं गड़हिया के पिछवा छहलवा में हमार बोआ रहन। बोआ नहीं कटहर कहबा, ओकरे सरसों बोआ नहीं, नहीं बाटे। और जो गड़हिया किनरिया रही, नहर के पानी आए रहन, बुड़ गई रही। काहे झूठ बोलत हा यार झिंगुरी? बारिश साथे सारे दिमाग उड़ी का? अबकी बार नहरा कम आए रहन, सारा पानी कुंभ में लगाए दिए रहन, समझा कि नहीं? तो एक बार सिंचनी के आए रहन, उहे में डूब गई रही सारी सरसों। और खलार खेत है, ओकरे बाद नहीं सरसों कहूँ, गोहूँ बा, लई के चूना लगाए तोहार। अरे अरे, चूना लगाए बढ़िया साला कलुआ। आज मिले तो आज हम ओकर बद्धी निकोल लेब, इहो समझ ले। खलरी निकोल लेब तो बनवारी हमार नाम नहीं। चूना लगाए देस बनवारी के कलुआ। एक बात बताई बनवारी भैया, उ जानत नाही बाटे कि अबे तू जान पाया, हो सकत फिर आवे। चला लुकाई जावा जाए, पकड़ लेवा जाए। सही कहा था, चला। हो मुझे नींद न आए हो, मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, जाए कोई ढूंढ के लाए। फुलगेना का दिल खो गया, हो फुलगेना का दिल खो गया। अब रिचार्ज करवाए दे फूलगेना के, रात भर बतियाबे, जुगाड़ होइ गवा, केउ बात नाहीं, एक बोझ और गुल्ल कइ देई, बस काम होइ जाए। बनवारी भैया आवत बा। आवे सारे के, आज रंगे हाथे पकड़ब आज हम। ए भैया, ए। का बा? हम कहा सरसैया के बोझवा भारी बा, त उठाई देई का? हाँ, उठाई दे। अरे बड़के पापा, तू यहाँ का करता है? हम तो अपने खेते में है, ते ससुर के नाते हियाँ का करता है, ई बताओ। अरे सरसैया चिटकी जात बा, हम कहा उठाई के तनी छाहरे कइ देई, और का? आए बनवारी भैया, फिर आए रहन चोरावे, पकड़ गवा। का रे, तई घरवा मिला रहे रे, यहीं के बोझवा रहन ना? अरे बड़के पापा, तोहई कहा था, हमार तोहार बाँटा बा का? एक बोझ ले लिया, तनी फूलगेना के रिचार्ज करवावे के रहन। देखा बनवारी भैया, चोरी करत है तोहरे लड़का, नाम हमरे लोग को लगावत है, हाँ? खानदानी चोर है तू लोग। हमार जिन नाम जोड़े झिंगुरी, नहीं ठीक होई ना। चल हियाँ से निकल, नहीं मारत मारत भूसा कइ देबे। हाँ, जिसको ढूंढा गली गली, वो मेरे घर के पिछवारे मिली। मतलब कि घरवई में चोर बा, अब बहरे चोर हेरत हैं। एनही के चेला है ना, एनही के चूना लगा तो बढ़िया बा। देख, तोरे चलतन हमका का का सुने के पड़त बाटई, हाँ? तै ऐसा करम करबे घरवा में, हमका नहीं विश्वास रहन। का करी बड़के पापा, रिचार्ज करवावे के रहन, चलत ही हम हो। भैया, अरे जय राम जी की। वीडियो अच्छा लगा हो, शेयर करें, कमेंट करें, लाइक करें। चैनलवा पर नवा है तो सब्सक्राइब कर लें, यही घंटवा वाला दबाए के। हाँ, ऐसे। आजकल सरसों के बहुत चोरी होत बा, ध्यान दें, नहीं ऐसे सरकाई दें, घर ही के मनई, पता न चली। हाँ।